जानते हैं, एक जूता हम सुल्तानपुर से लाए रहे हेर के। जान दे सुल्तानपुर, जान दे, जूता, जूता, जूता। आज सारे दुकान खोले रहे, सही से 1 रुपये कमाई नहीं आए भाई। आज दुकान खोले ही, देखा आज 1 रुपये कमाई होत कि नहीं होत। आजकल जमाना चेंज होत चला जात बा। ओई जमाना में ऐसे ऐसे मनई परा बाटेन, आ एक हमें टूटा चप्पल लेके चला जाएंगे। ले भैया मोची, सुई लगाए दिया, देखा चीज लगाए दिया। अब का बताई, और कै रुपये देंगे? 2 रुपये देंगे। ओकर बनवाई 2 रुपये, और 2 रुपये में का होए वाला बा? एक ही फटहा चड्ढी तक ना आए। उ जमाना ऐसे होई के बा। उहे एक है जूता पालिश करवा सिस्टम, वही थोड़ से 100-50 रुपये कमाई बा, वो मनई में सही सौते ना आए। एक दो ठइये बन विदेश मुँह बनाए, ही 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 बनाए चला जाएंगे। और कै रुपये दिए? 20 रुपये, 10 रुपये से चला जाएंगे। हमारा दिमाग बहुत तेज सटकत है, का बताई। एक चीज टेंशन और सतावत बा, हमारे मेहरारू ऐसे तो निक के रही बेचारी, वो कह रहे चला तोर दुकान चला, देखे ता दुकान, हमका ठीक है चली चला, लिए कह रहे बैठावे उनका, बैठी रहीन। और हम कहे कि हम जाते ठेका पे, थोड़ा काम बा कहीं चली गए, और हम चला गए ठेका पे, और सारन कनी कौन आए चप्पल बनावे के बहाने लोग भाग गए रहन के। अब का बताई, हम बाप बने वाला रहे, बापो ना बने, अब बने ना सकी बापो, लोग भाग गए। के जूते पालिश करे वाला मनई आइए भगवान, वही हमारा भला रहत। चली काम करी वही पहले। का भैया, हरी मोची दुकान बा? नहीं भाई, जन देखा थे ना, सब बकरी काटे वाला दुकान है। देखात ना, सब सुई धागा रखा बा, चप्पल फप्पल रखा बा, तब आओ। अच्छा, तू मोची तो ही नहीं है? हाँ, मोची हमारी नहीं। तोका का बनवावे के बा? पंचर? नहीं, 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 जूता बनवावे के बा, जूता पालिश करावे के रहा। अच्छा, तो रखा। जूतो उतार लेना, जवन हाथ मार देना, लातो झूल जी है। मैं तुरंत कह रखा। अपन सामान कह रहे तोका रखे के, कह रहे हमें लगा रखा। उतार के दी? हाँ, तोका पालिश करब हम। नम लंठैया का यार? मैं तुरंत कह दे हमका उतार के। हम कह रहे हुआँ रखा, उतार के दाम में हथवा में हम पालिश करब। अच्छा। बैठे हुई। जानते हैं, एक हम 2500 रुपये में लेहे रहे जूता। तो हम का करी, तू 2500 में लेहे रहे, पालिश कर दे यार हमें। यार, तू पालिश करता ना, तोके के रोके बा? तो दे ना हमें। यार, ये हमार जूता ना बहुत दिन खोई गए बा, बहुत दिन के। तो हम का करी, ता जूता बहुत दिन खोई गए बा। चलिए, ओकर आधार कार्ड बनवाई। पालिश ना कर देंगे हमें, बहुत दिन खोए नाथे रहेंगे, दे। अरे, पालिश करते ना, तो क्यों रोकत बा? दे हमें। पूरा चाट है। जानते हैं, एक जूता हम सुल्तानपुर से लाए रहे हेर के। जान दे सुल्तानपुर, जान दे, जूता, जूता, जूता। किस मारत है भैया? उनका जूता, जूता नाथे बाटे, पालिश कर देबे कि नहीं हमें? कब्बे नाथे सुल्तानपुर ला रहे, उ ला रहे, उ कर रहे, इतना रुपये खरीद दे रहे। ऐसे हम ऐसा ही कालिदास भा बाटी, हमें जीवन परिचय के बताई चले, हम किताब में ओकर लिख देब, लड़की पर पेपर दे जाएंगे। ए, बनौते ना तो के रोकत बा। अब की बोले जिन? ना बोला। बैठिए आराम से। मारे हन दिमाग चार्ली नहन। देखा मोची। हाँ, देखावा। पिछवा ना जुतवा देखा। हाँ, देखावा। एक इतनी अच्छी क्वालिटी है हमारे जूता के ना। हाँ। एक सिर्फ तू गोड़े में पहन सकत है। वो तो हमारे पता है गोड़े में पहन सकत है। का तू मुँहे में पहिरवाइए रहे का? नहीं यार, मुँह में ना पहिनवा सा रहे। दा जूतवा, पालिश करे दे हमें। करते ना तो के रोके बा? मैं तहन लात खाया सुधरे नहीं। लात खाया सुधरे ना, काम करा पाए। मोची, एक जुतवा ना बहुत हेरे के बाद हम पाए रहे हैं। तोहरे पास एक जूता बा। अरे यार, कुछ मार यार। जा पता जूता पकड़ा पहले, भाग, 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 भाग जा जूता लेके। भाग। ये देखो का, मोची से पंगा, दबंग मोची से पंगा।